अरे बहिनी, बहुत बढ़िया पकौड़ी बनाए बियाई मटकी, बहुत बढ़िया महकती बाई बहिनी, बहुत टेस्टी बाई खाए बहिनी, बड़ा टेस्टी बाई जानियो। अरे बहिनी, हमार मटकी पतोहिया बनउबे करत है अइसन कि जे एक दाईं खाए लिए त जिंदगी में न भुलाए। याद करे याद बहिनी, एतना बढ़िया खाना बनावत है हमार मटकी पतोहिया। मुला बहिनी, धमधूसर यस बाय, अलसियाए जात ना त कुछो नाई करत है, असकिताए जात है। जब मन करत है, जब मन मनसात है, तबै बनावत है मुला। हाँ बहिनी, मुला बड़ा बढ़िया बनावत है, हाँ, चटकुअरे बनावत, चटकुअरे। चटकुअरे पकौड़िया बड़ी नीकी लागई, बड़ी नीकी लागई पकौड़िया हे बहिनी, बड़ी नीकी लागई। अउर चटनिया हे बहिनी, बड़ी नीकी लागई, पकौड़िया हे बहिनी, बड़ी नीकी लागई। कि हमरे मोटकी के हथवा कई पकौड़िया हे बहिनी, बड़ी नीकी लागई, हो बड़ी तीती लागई, हो बड़ी नीकी लागई। अरे देखत हा बूढ़ा कैसे बखान करती हैं हमार। आज पकौड़ी बनाए के दइ दे है त बड़ा बखान करती हैं बूढ़ियो। आ नाही त वस देखा 24 घंटा हमका गरियौती में रहत ही बूढ़ा टूढ़ा। अरे त बहिनी, हमारा कौनो मतलब बा, तब बनाए के दे है बूढ़ा का चाय पकौड़ी। आने नाय। पकौड़िया हे बहिनी, बड़ी नीकी लागई। अरे अम्मा, खाई वक्का पकौड़िया की गौतिन यहाँ बैठ के? कैसी बाई पकौड़िया, कुरकुर बाई कि नाय? अरे मटकी, बहु बढ़िया पकौड़ी बाटे, बहु बढ़िया, एकदम कुरकुरी बाई। नना ना भले बाई अम्मा, नना ना भले बाई पकौड़िया मा? हाँ हाँ, सब एकदम बराबर फिट बाई। अच्छा, मऊ ले आई पकौड़िया। अरे दुई पलिया तो वैसे दे है मटकी, पहले का खाई ली बहिनी। हाँ, तबीयत खराब होइ जाए ढेर खाबै त। अब दुपहरे खा, दुपहरे तोरा खाई ली, चाय पी ली, दुपहरे खाबै पकौड़िया। हाँ, ढेर ना खाब। अरे अम्मा, टेंशन ना लिए, तबीयत खराब ना होए जानियो। बढ़िया शुद्ध सरसों तेल में बनाए है, कौनो नुकसान ना करे जानियो अम्मा। आ डरा ना तू, अलहौले बनाए है, अलहौले। जतरा मन कहे वतरा खा। हाँ भैया बहिनी, तोहरे सब लखा ना, तोहरे सबका हिस्सा बनाए है, हाँ। जेका जेका पकौड़ी खाए के होए हमारे घरे आवा। छानी के धरे आई। हाँ, तो ठीक बा अम्मा, हम चलत ही खाना बनाउब तहुली के, हाँ। जवन लिए होए तवन बताइउ, गोहराई के लइके आउब। का बताई बहिनी, कुछ समझ में ना आवत बाय। बुढ़िया से कही कि ना कही? अरे बहिनी, तोहरे सबसे बताए भुलाई गए हम बतावे का। हाँ बहिनी, हाँ, जवैया है मेला देखे, मेला जानियो बहिनी। आ सोचत है कैसे कही बूढ़ा से, जनबै करत हू बहिनी हमरे बुढ़िया का तोहरे सब। जब देखा तब सुलगी रहत है। अब बहिनी मेला देखे जवैया है, अब मोला डर लागत बा है बुढ़िया से पूछै मा। अब बुढ़िया चिल्लाए न लागे बहिनी। पकौड़िया हे बहिनी, बड़ी नीक लागे। आ होए जाए दिया बहिनी, अबहीं ना पूछब, हाँ। कवन पता भाई पूछी, अभी बुढ़िया मिनहा कई दिए, तब तो हम मेलाओ न जाई पाउब। पकौड़ी सकौड़ी इतना मेहनत से बनायो, सब बर्बाद जाए। हाँ बहिनी, बूढ़ा का बहिनी खुश के रहा बहिनी, अब तब के तैयार होई के निखरब, हाँ। तैयार होई के निखरब, बूढ़ा जवन कहिए तवन चुपाई मारे सुनी लियब, और जाब मेला देखे हैं। अब बहिनी, अबहिन से बताई दिया बहिनी, त अबहिन बुढ़िया मिनहा कई दे त तैयार न होई पाउब, त जाए के ना पाउब बहिनी, हाँ। त कौनो चानस रहे ना, और सब बाय त चानस रहे। आ मुला बहिनी, एक बात ही नाई समझ में आए। ई मटकी वास्ते हमें बहिनी कौनो भी चीज देती नाई इतना प्रेम से बनाई के, कि लिया अम्मा खाई लिया। अब का जानी कैसे बात आए, आज हमारे मटकी बड़ी बहिनी, बड़ी खुश से बाटे। अरे बहिनी, भिनौखे 7 बजे देखत यह गरमाई गरम चाय पकौड़ी छान के दई दिहिस हमका। का जानी काहे तारी खुशी बाय हमार मटकी। का जानी कौनो मतलब बाय मटकी का। हाँ बहिनी, नहीं त हमारे मटकी बाय बड़ी खतरनाक। अरे मोरे मैया हो, अरे बहिनी, ई काजर आय कि बारूद आय, बारूद? हाँ बहिनी, ये समियर लागत बाय बहिनी, ये समियर भभात बाय, अगियात बाय, जानी परत बाय, अब्बे आँखिए फूट जाए बहिनी। अरे मोरी मैया हो, ए हैया काटा बिसतियावा, एका भगवती माई उठाए लई जाए। हैया कटाऊ कहे कि तुका बढ़िया वाला काजर दिया था, नया वाला काजर, नया वाला। अरे, एका लगाए तो जान परता बाय, अब अँखिए फूटी जाए, अँखिए बहरवा निखरि आए। यस मेर अगियात बाय, भभात बाय। आवे हैया काटू बिसतियऊ त बताई वनका। का जानी कवन काजर दई देहे बाटई हैया कटवा बिसतियावा। जानी परता बाय, अब हमार अँखिए बहरिया आए, निखरि आए। ये तरह भभात बाय। अरे बहिनी, अरे मोरी मैया हो। अरे बहिनी, देखतिया केतनी सुंदरी हमार अँखिया लागति बाटे। कजरवा कैसा बढ़िया चमकत बाय बहिनी हमरे अँखिया मा। हाँ, हाँ बहिनी, लागत है तई कजरवा अँखिया मा। मुला बहिनी, देखा केतना सुंदर हमार अँखिया देखाती बा। कजरारी, कजरारी। अरे बहिनी, बड़ा बढ़िया काजर बाटे। बस सिर्फ लगावा पे तिनची के अँखिया मा लागत है बस। हाँ, देखा केतना हम नीक लागत है बहिनी, कजरवा लगाई ली हम। अरे मोरी मैया हो, केतना सुंदर लागत बाय हमार अँखिया आज। कजरा मोहब्बत वाला अँखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय मैं तेरे पे कुर्बान। हाय मैं तेरे पे कुर्बान। दखिनाही, अरे या दखिनाही। कजरा मोहब्बत वाला अँखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय मैं तेरे पे कुर्बान। अरे या बड़की माई, कब से तुहका गोहरावत है, सुनाते नाई न तुहैं। अरे ललका जिज्जी, कब आयु जिज्जी? देखेउ नाय हम तुहका, सुनेउ नाय, कब गोहरावती रहिउ। अरे का सुनबू हमार तू, जब तू गाना गावे भिरानी यहाँ। तैयार भइउ कि नाय अबहीं, मेलावा चलबू कि नाय? अरे ललका जिज्जी, काहे न चलब मेलावा भला? एतना बढ़िया सज धज के तैयार होती है, काल्हिन से तैयारी करती है, आ मेलावा न जाब जिज्जी? अरे त उतैली निखरा, हमहू सब तैयारी कइले है, हई आपन। चला उतैली निकरा हुआ, बगिया में टाली खाली बाटे, मनई जाए जाए बैठत हैं। अब टाली भरी जाए ना तो फिर मने जगहियो ना मिले बैठे के, हाँ फिर पैदल चले के पड़े। आ तू हाली से तैयार होई के निकला, चला हम देखी बड़की जिज्जी का तैयार भई कि नाय भई। टलिया आइ गई बाय ललका जिज्जी, टलिया आइ गई बाय। ए, टलिया आइ गई बाय, मनैवो बाय, बैठी गावा है, भरी गई बाय टलिया, जाने वो गल्ली ना रहि गई बाटे। गावा कुल मनैवो जाए जाए बैठत हैं सब कब भाई से। अबहीं तुहका पता ही नाहीं ना। यही तैयार हुआ, मेकअप करा, जब टाली चली जाए तो मेकअप कइके यहीं बैठी रहियो। हाँ बहिनी, का जानी केतना यनके सब सजा थी, हमरे नाहीं समझे में आवत। का जानी केतना मेकअप करा थी। अरे नाहीं ललका जिज्जी नाहीं, मेकअप वेकअप सब हम कइले है जिज्जी, हम तैयारी है। चला हम बगिया मा का चला थी, चला तू बड़की जिज्जी को बुलाए के लइके आवा। ठीक भाई, तैली करा, हम चलती है। देखी मोटका तैयार भई कि नाहीं अबहीं। अरे मोरी बहिनी, देखतिया बहिनी, बुढ़िया त खर्राटा मारती बाय। हाँ? अरे चला भले बा हो बहिनी, बुढ़िया सोई गे। अब ये बूढ़ा चाय पकौड़ी खाए आए, हच्चा के खर्राटा मारे के सोवे बहिनी। हम चलते ही हाली हाली तैयार होइके बहिनी निकल लिए मेला देखे। बुढ़िया जाने ना पाए बहिनी। अब बुढ़िया जागत ही रहे बहिनी, त जाई ना दे हमका मेलावा देखे, हम जाने थी बहिनी पक्का। अब बढ़िया बात सोई गे बुढ़िया ही खर्राटा मारे सोवे। चलते ही हम निकल लिए तैयार होइके सज धज के मेला देखे। हाँ? सोए रहा बूढ़ा, सोए रहा। बड़की जिज्जी, अरे या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। हाँ? अरे कहाँ है बड़की जिज्जी? तैयार भइल कि नाहीं अबहीं? ए या बड़की जिज्जी, जिज्जी, या बड़की जिज्जी। कवन यहाँ ई सौ भारू के हे बाटे? मारे यहाँ एकदम अड़ा रहा दे यहाँ खपड़िया पाए। अरे मोरी मैया हो रे बहिनी हो, ए बुढ़िया टुढ़िया का जानी कैसे जागी गई दादा। अब चार बात और सुनाए हमका। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे जिज्जी तैयार भइल कि नाय? हाली चला बड़की जिज्जी, नाहीं तब टलिया चली जाए। अरे चल ललकी, चल, चल तैयार है गया, चल, चल चिल्ला ना। अपन है बूढ़ा हमार जागी जइहैं सोवती हैं। बूढ़ा जागी ना जइहैं, जागी यहाँ बूढ़ा। हाँ? मोटकऊ नहीं के गदहिया, बिना हमसे पूछे पछुअरे कहाँ निकली है सज धज के, हैं? अरे मोरी मइया हो, अब का होए बहिनी? अब तो हम मेलवा न देखे जाए पाउब। का रे मटकी, बोलती काहे नाहीं, हैं? बोलती काहे नाहीं? कहाँ जाती है सज धज के? अरे अम्मा, जाती है मेला देखे अम्मा, मेला देखे। ए मटकउ, पूछिउ एक्कौ दाईं हमसे? मेला देखे जाती है, एक्कौ दाईं हमसे पूछिउ कि हम मरि गए हई? अरे अम्मा, पूछे तो जाती रहे तोसे, मुला तू सोवत रहे, तो हम कहे लाओ काव करे जगाई अम्मा का, नींद खराब करी, सोवई दी। अम्मा, ज्यादा देर ना लागे अम्मा, अब्बा जाबे हम 1 घंटा मेला देख के लौट आउब। मोरी अम्मा जाए दिया, जाए दिया मोरी अम्मा, बहुत दिन से अगोरत रहे मेला का, मेलवा आइ बाय अम्मा, जाए दिया मोरी अम्मा, जाए दिया। चली आउब देख के, 1 घंटा में लौट आउब अम्मा, मोरी अम्मा जाए दिया। मटका, हाँ, जरूरी बाय मेला देखै का? मेला देखा, पैसा उड़ावा, बनवारी कमाई कमाई देता यहाँ, बैठ के नोट छापता यहाँ बम्बई मा, वही से मैं भेजा करे नोट छापी छापी, आ तू हियाँ उड़ावा। हाँ? अरे नाही अम्मा नाही, पैसा ना खर्चा करब अम्मा, जत्ती पैसा ना खर्चा करब है। 100 रुपया ले है अम्मा, सिर्फ 100 रुपया। वही में खाए पिए वाला सामान ले लियब अम्मा, तोहरे ताई ले आउब। ज्यादा पैसा ना खर्चा करब अम्मा, मोरी अम्मा जाए दिया मेलवा देखे। अरे जाए दिया बूढ़ा, इतना चिरौरी करत है बड़की जिज्जी, जाए नाई देतिउ? कवन कही हुआँ 4 घंटा लागे, भाई 2 घंटा में देख के लौटा जाई मेला। गाँव कुल मेहरारू तो जाती हैं, और ई पद्दन के मेहरारू जाती हैं, करिया के मेहरारू जाती हैं, झब्बर के मेहरारू जाती हैं, झुन्नी लाल के मेहरारू जाती हैं, निरहुआइन जाती हैं, पड़ाइन जाती हैं, सब तो जाती हैं अम्मा। जाए नाई देतिउ बड़की जिज्जी का? अरे अम्मा जाए दिया, मोरी अम्मा जाए दिया, कवन कही रोज रोज मेला आवत है अम्मा, इतना दिन के अगोरे के बाद आए बाय मेला अम्मा, जाए दिया मोरी अम्मा, जाए दिया। कैसे जाबू मटका ओतरी दूर मेलावा देखे, हैं? तब तहार गोड़ न पिराए? बस त कौनो टहलिया करे के हुआ था, खेतवा जाए के हुआ था, घसिया पतिया काटे, तब तक आज हमार गोड़ पिराए लागत है, हम चली नहीं पाई थी। अब ओतरी दूर मेलावा देखे कैसे चली जाबू, हैं? अरे बूढ़ा, पैदल ही नाहीं जाए के बाय मेलावा देखे। अरे टाली बुक बाय टाली, वही टलिया बैठ के जावा जाए सब जानी। हाँ अम्मा हाँ, प्रधान वाली टलिया बुक बाटे, वही पे जावा जाए अम्मा। बगिया में खड़ी बाय टलिया। जाए दिया मोरी अम्मा, जाए दिया, जाए दिया अम्मा, मोरी अम्मा जाए दिया। का बताई बहिनी, सज धज के तैयार होइ गए हैं ई मटकाऊ। अब लागी है हमरे अरे अरे कररत हैं, अब काव करी, कैसे इनका मिनहा करी? हमार बहिनी दहिये सुलगत है, जाई मेला देखे, पैसा उड़ावे, और काव करे धरे के बा इनके सबका। अरे जाए दिया अम्मा, मोरी अम्मा जाए दिया, जाए दिया अम्मा मेलवा देखे। ठीक है बाई मटकाऊ, कररा ना, रोवा ना, जा तैयार भया है तो जा चली जा। आ मुला संझा हुए से पहिले घरे चली आयु, हाँ। आ ठीक से जायु, से भी तो सोझे मेला का जायु, सोझे मेला से घरे आयु। हाँ, यहर वहर ना करियो मटकाऊ, जवन बहुत मटका चलत ही, आराम से जायु। आ ललकी के साथे रहियो, ललकी समझदार बाय। अरे बड़की जिज्जी, मान तो गई तहार बूढ़ा जिज्जी, मान तो गई। हम तो जानी हा ता प्रोग्राम कैंसिल बाई जिज्जी। आज हमहू ललकी सिर्फ हमहू दखिनाही सिर्फ जाब मेलावा देखे। मुला जिज्जी मान तो गई तहार बूढ़ा, चला शुक्र बाय भगवान के। अरे ललकी है, हमहू जानते रहे हम जाए ना पाउब बुढ़िया के मारा। मुला मान गे बुढ़िया। जाते हैं काहे ना रे दोनों मिला? खड़ी होई के यही कानून करत यार, का टलिया चली जाए तब जात जाबो उड़ी के। हाँ?